छुट्टी घूमे तो पारी खावा जा रहा है। तुम तो कहतू रहा, हम कहीं जानी कि ख्यात जैसे घूम लो वैसे अरे पार्क। जिज्जी, ये बहुत अच्छी पार्क है। हाँ छोटका, तुम बताओ, आज हम चलो, तुमका आगे झूला झुलाई चलो। आई, मगर याद बात है। हाँ। छोटका का पता ना हुए चलिए, ठीक है? हाँ। उनका, बूढ़ा का अगर पता चली गए तो बूढ़ा, अरे बूढ़ा कहाँ पता चली? बूढ़ा तो वहाँ गाँव बैठी हैं। हाँ। गेहूँ कटावे गई हैं, सरसों कटावे गई हैं। चलो देखा जाए पार्क में। बस कोई जाने वाला ना मिले बस। जिज्जी, हाँ। कहूँ बैठे जगह ढूंढो तो बैठा जाए। तुमहीं तो लाई पारिक पारिक। चलो, अच्छा, चलो, बताओ, चलो। कहाँ बैठा जाए? हम तो जानी खेत होत होई कहूँ। बैठ ले तो घूमा जाए। अच्छा छोटका, ये बैठे वाला बना है। हाँ, बैठो, बैठो। अरे दादा, ये पाते वाते सब बनी हैं। जिज्जी। हाँ। देखो तो कितने फूल लाग हैं। अरे हाँ छोटका, फूल तो यहाँ बहुत लाग है। हम कल बहुत लोग कहा है, वहाँ बहुत अच्छी पार्क है। हाँ। तो चलो देखिए, आज घूम आवा जाए। बूढ़ा जब से अपने अबकिला होली में मइके का चली गई, तब से आवे नामे नहीं ले रही। अरे हुआँ उनके, हुआँ मइके हुआँ शादी वादी होइ गई हुई है। और बढ़िया हुआँ भाई कहती हैं, दुई जनी तो हइये हैं, हइये हैं काम करे खातिर। हाँ, बच्चन का का होली में याद नहीं, अबकिला हम कहाँ चले गए। हाँ। और अबकिला उनका घूमे का मौका मिले। कुछ कहती तो नहीं ना है? कुछ नहीं कहती, कहत रहा, जो आए होली मिले सब लोग आवे तो कहा कि बड़का चली गई हैं। हाँ। बड़का चली गई, अपना जैसे उन्हीं के माथे रहा, काम हम सारा करे। हाँ, और देखो निकर गए कहीं नहीं, अब आ जइहैं तो अपना निकर ही गई हैं। निकर ही गई, अरे। हाँ, सही बात। जी, चलो तुमका उधर झूला झुला ले चले। झूला? हाँ। चलो, चलो। चलो, अब फूलो दिखा ले। झूलो लाग है का? और का, जिम करे वाला लाग है वहाँ। जिम हुआ? और का, चलो, आ दिखा ले। अरे, जब घर के काम से छुट्टी मिली, तबे तो जिम पिम कर पाई हो। आओ, चलो, आओ। अच्छा, कितना पानी। फूल आई, देखो कितने अच्छे फूल हैं। हाँ। बुढ़िया सबके ला कहा जाए कि गमला लाओ, हाँ। तो यही दिन के फूल लगावा जाए। हाँ। ये देखो, बीच में देखो, कितने अच्छे हैं। हाँ, देख ले छोटका। देखो, चले। छोटका, मोबाइल नहीं लाई, नहीं फोटो खिंचावा जाता है। मोबाइल में भूल गए, जल्दी, जल्दी। बढ़िया फूल है। अच्छा, देखो। चलो आगे और, अब जिम कहाँ बताओ तू? हाँ, चलो उधर देखो, इधर से चलो। इधर से? हाँ, हाँ। तो बच्चे हियाँ घूमे आई का? अरे, आए हैं, आज उधर आए हैं। हम अपने हुआँ से आए हैं। अच्छा, ये छोटकऊ तुमका लेके आओ कि अपने हुआँ से? हम अपने हुआँ से आए हैं, हम सब। तो कल युवराज के पापा लेके आए। हम अपने सहेलियन के साथ। बूढ़ा उढ़ा चोरा के चली आई हो। बूढ़ा कहाँ से चोरा के आवे दे हैं। बच्चे हियाँ पेड़ जा, कितने अच्छे। देखो पेड़, हाँ। आओ। अब किधर चली? इधर चलो। बस करो। जीजी, हाँ? ये देखो, यहाँ यार जिम करे वाला। अच्छा, यहाँ है। हाँ। यार, दे बूढ़ा के लावा जाही यार। हम जिम करावा जाए। इनका जिम ये कस के करावा जाए। हाँ। तो उनका पता चले। हाँ। आज झूला दिखाई। झूला? हाँ, झूला दिखाई। यार, झूला दिखाई हो तो झूले के मन हुई जाए। चलो, झूला दे यार। टूटी तो ना छोटका? अरे बैठो तो, टूटी ना। बैठो। साड़ी सही कर ले। पीछे से आओ। नहीं, साड़ी सही कर लो। अरे बाप रे, आज भैया बचपन अपने मइके का याद। मजा आवा कि नहीं आवा? हाँ, मजा आवा? मजा बहुत आवा। बहती नदियों से पूछो, इनमें लिखा है मेरा नाम, इनमें लिखा है मेरा नाम, बहती नदियों से पूछो। अरे, छोटका घुमाई हो ना? हाँ। तेज ना घुमाई, धीरे घुमा। अरे, छोटका रोको। ई मना घूमबे, घूमबे। अरे, हाँ। बहुत मजा आवा। हम कहीं ना पे कहीं नहीं रहा, हमरा उल्टी उल्टी शुरू हो जाते हैं, चक्कर आ जाते हैं। चलो, अच्छा, तुमका और दिखाई, ये मत और दिखाओ, और चाहे जो दिखा दियो, मगर हम ये मत फिसली हो, ये वाले फिसली हो। बस ये जो बच्चे रहन, निकेवा रहन, तो उछल के कूद लेते हैं। अच्छा, लटके अब बस के बात नहीं है। लटके वाले तुमका लटकाई। नहीं, नहीं, हम लटकब पटकब ना। हाँ, हम ना लटकब पटकब। चलो फिर। हाँ, चलो, और घुमाई चले आगे। अब हम ना घूमब कहूँ, चलो बैठो, चलो थक गए। हाँ। यहाँ बैठो थोड़ी देर। हाँ यार, थक गए बहुत तेज। बैठो। अरे बाप रे, मच्छी पारी। छोटका, ये काम नहीं करे तुम, काम नहीं करे। हमसे पहले बताए हो तो, हाँ। तो बाहर दुकानें रहे। हाँ। वहाँ से यार कोल्ड ड्रिंक वोल्ड ड्रिंक ले लिया अरे जाते थे। दीदी, परेशान न, जो हम लाए हैं ना अपन बैग, हाँ। वहाँ सब कुछ है। अच्छा, तो ठीक करो। अब यहाँ बैठा जाए तो कुछ ठंडा वंडा और नहीं, उधर पार्क के उधर कोने जइहो, तो पीछे उधर दुकान है, तो इधर से पैसा दे दो तो मिल जा सामान। परेशान ना हो, सब कुछ मिली यहाँ। हाँ। हाँ, पानी मिली सब। हाँ दीदी। यार, हियाँ पीछे, पीछे वो देखो सामने। आई हियाँ हम लोगन का आदमी सब बहुत देखे। अरे देखा दियो, तुम काहे परेशान हो? तो कौन जाने के घर की आई बहुरिया आई। मारे बुढ़िया कहा करल रहा है। हाँ। पारिक वारिक इनका का पता फलाने के बहुरिया आए। हाँ, अच्छा वो मुँह नहीं खोल लगा। हाँ। आई मुँह खोल ले तबे तो ये हंसत दीदी। हैं। हाँ। उधर सब देखो, देखो कितना अच्छा लागत है, देखो। अरे छोटका। हाँ, का हुई? ये देखो चुगलो चाची और अरे चाची। मैया, ई तो पीछा जी सब लोग का करती हैं। मॉल गए तो पिछुआ लिहिन, अब यहाँ पारिक ही का चुगली करे खातिर हमरी सास का पीछा करती का हम आपन जन का। ई का हमहिन लोग का ताका करती का गेट लगे? हाँ बच्ची नहीं, आई बैठिया देखो बच्ची। हाँ, अगर जान देखती हैं। अब चलो बच्ची, यहाँ से धीरे से पतली गली से निकल लियो। हाँ। नहीं, ई तो अरे, निकलो, चुप्पे बैठो। हाँ, इधर उधर बैठो ना छोटका, नहीं इनका तो जनती हो, ई बतइहैं जरूर हम आपन जनती। जावे न जावे हम लोग। हाँ, मुँह बंद करे रहो, अब तो और ना खोलो। चाहे आदमी हंस लिया भले, मगर इनकी चुगली से बचे रहो। कहा थे आदमी, कहा थे?